का करत, छिनरई वाली बात है। तो तू हमारे घरे मतलब ये छेड़छाड़ करबे? हमारे पतोहिए बहिनी फंसउबे? सुनावा। त जिंदगी कइलू बर्बाद, त बर्बादे रहे दा, जवन दिल बाड़ू दिल में दर्दिया, याद रहे दा जवन। अरे, ई हमार गोहुआ कैसे बिड़र हो जात बा हो? कतौ ठंडी त ना पेलत बे? ना, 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 ठंडी ना है। ओ, का कहत हिन? जाड़ा मारत बा, हाँ, जाड़ा मारत बा। ठंडी त मनई के पेलत है। इतना अच्छा हम दवाई छिड़के रहे, हम कहे यहाँ दाएं लगेन लगे बोझ काटब, तवन हमार गेहूँ बिड़र हो जात बे। बतावला, हो हरिये त और एकदम बिड़र हो जात बाटे। अब का करी सारे के, अब देखा हमके भगवान खिचड़ी विध गयो बा, भगवान खूब अच्छा खासा घाम करिही, एकदम कनकनात निकला चला आए। लेकिन भगवान खिचड़िए बीते के बाद उ अनिहार करत हन। भगवान के महिमा भगवान ही जाने। अब यही बात पे एक आठी शायरी बोल दे क्या कि अरे खुदा ने दिया है तो क्या मार डालोगी? अच्छा। वाह वाह। कि अरे खुदा ने दिया है तो क्या मार डालोगी? अरे हमको नहीं दोगी तो क्या अचार डालोगी? अरे इतना अच्छा शायरी माल है। देख तो कैसे शर्मा रहा है। चलिए अब घूमी, पहले बताई। कि हम हैं जिनके लिए बर्बाद, वो हमको समझे यूरिया खाद। कि हम हैं जिनके लिए बर्बाद, वो हमको समझे यूरिया खाद। हम जानते हैं कि कुछ देर में हम लतियाए जाएंगे, तब फोन पर मलवा से बतियाए जाएंगे, तब फोन पे मलवा से बतियाए जाएंगे। काका, ए काका, काका। अबे साले। ए यार, मूड़ा गाड़ी वाला बात करत है यार काका तू। का हुआ है रे साले? तोने से नाय बोलत ने। यार, ये गाँव के छिनरा बात रहा है, इन्हन सास क्यों बोलबे न करे? तोने मुँह के लागे? छिनरा है? का हुआ साले, बहुत सही है का? तोने मुँह हम ना लगब, समझे? ए काका, ए, हम काका, काका तीन चार आखर बोल चुके, तू गाड़ी से बोलत है, ऐसे होए? देख बे, तू नन से बोला, साले जान ले मुँह खराब करब। हे काका, तो मुँह ना खराब हुई यार। कब बे, कब बे? ये मकरी पेल ले। देखा, देखा, देखा। अरे ना, ये चुप रहा। ये मुँह खराब हुई जाए, बात लाए। तू का इतना खराब दिखा दी का? हमार पावर बाटे। पावर ना, हमार निपोर बा साले, सब हरामी है। कौने गाँव तोहार सब चर्चा बा? कतउआ चापा गा है, कतउआ बिटिनी छेड़े है, कौनो के मेहरारू लेके भगा रहा है। मार तो खा साले रोज। अब काका, ई सब बात भूल जावा करो, बहुत दिनक बात होई, जाना कि नहीं? बेटवा, मरब तबे भूलब, समझे? वैसे काका, एक बात बताई। बोल। सही सही बताई? नहीं साले, तै झूठे बोल। काका, कहाँ गनवा सीखे यार, बहुत अच्छा बा। गनवा? हाँ। एक बेटवा, तै पूछा तो तोका बता देई ने। हाँ, हाँ, बतावा। पहिले तो मान लो ना याद रहा साले गाना पीने। हाँ। लेकिन जब से हमार नईकी पतोहिए ना आई, हाँ। इतना बड़ा मोबाइल लिया बे। हाँ। वही कैम ना कि क्रोम बा, वही के जाए बोल बोल जान ना, ऐसे धक्का धक सुनी तुरंत याद हो जात है। अरे यार काका, सही कसम से कहा दी ना, जब तोहार गाना सुनी थी ना, हमार कदमवा ऐसे जात रहा, घप से रुक जात है। अरे बेटवा, क्रोम का गाना है, क्रोम पे मना के हरियराय देत है। काका, एक ही बात बताई। बोल बे। पहले बताओ, कुछ बोलबा त ना? यार साले, कहाँ मजे सुनत रहा? का करत, छिनरई वाली बात है। माने साले ते हमारे पतोही ना ताते है बे। अरे नहीं यार काका। आवा रच का तब बताओ थी आवा। चल, चल। रुक साले। का बती जाई बोल। बताई काका? बताओ। देखा, कहे के मतलब, आहे छिनरइन के बाद और रच के पारिवारिक मामला है, रच के गड़बड़ाया जिन ने। बताओ साले, ना गड़बड़ाओ, बोल। कहा थी काका, जौन तोहार नईकी वाली पतोहिया नाई है। का बे? अरे यार काका, चुपका जिन, पहले सुना। जौन नईकी पतोहिया नाई है। हाँ। उनकर एक ही पातर बहिन बने। अबे साले। हाँ, बा तौ। जौने दू ठी, मतलब दू ठी दतवा टूटा बा, उ रखिए ऐसे ऐसे मारत है। हाँ, करियई का बे? हाँ, उहे पता नहीं कि काका यार सेट करवा देते। और ये साले, तू ओका फंसाउबे? आ तेरी की, हम ना फंसाउब यार, ओका कानिक के फंसाए, वो से आई बाटे। उ का कही जात, हमार दोस्तो जौन नाई है अनहरा, अच्छा। उहे सरवा ओकरे ऊपर लहरिया गवा बाटे। कहत यार काका से बात करी, कैसे फंसवा देते। अरे बेटी चोदऊ, तू हमारे घरे मतलब ये छेड़छाड़ करबे? हमारे पतोहिए के बहिनी फंसउबे? यही होए? तो यार काका, तोहार धन थोड़ी है। निपोर साले, मतलब साले तोरे संग मोहे से जौन बात सुनत ही, हमइन खराब करबे बुढ़ाई जाए। देखा काका, ज्यादा गरमा जिन, तोहरे घरे के ना आए, अगर फंसवा देबे तो कहबे तो का सीसी पिया दे ना गांड मराओ। ये यार बेटवा, मजा लेते साले, तोह काहे गुस्सा जात? हाँ। एक बात बा। हाँ। जान कैसे फंसे? हाँ। ये आज देखा कई तारीख है, 17 है ने? हाँ। 3 दिन बाद आवत साले, आवै दे, तनी हम ओका ने, हाँ। अपने पतोहिए के पुटिया लेबै, नईकी के। हाँ। यार हम ओसे बतलात हब, हाँ। यहाँ तक जाए अपन ने, एक फूट समाज के काम कर ले। हम अपने काना दोस्तों के ले आइए, सीधे भिड़वाए देब, चढ़वाए देब की। अरे देखा साले, एक आँख सार मून के कहे, यहाँ जाए साल हमरे रूम में चलावे। अरे नहीं यार काका, काका चले ठीक है, अब जाई हम। जा, लेकिन हाँ, सीसी वाली बात याद रहे चाहे नाहीं ने, वही चप्पल निकाल मारब गणिये, तोहरो लाल हो, उनका रहरू खोइन जाए। अरे यार काका, डन बाटे, हाथ मिलावा। डन? ए, डन। बेटवा यार, एक सुटियो ले आ यार, 5 वाली। हो जाए। ठीक बा।